करेजा, तोहरे बिना कुरकुरे लाए हैं, ला। अरे करेजा, इनकर वाला जिन खा, इनकर वाला थूक दिया, इनके वाले में माछी मरा है। हमार वाला खा, हमरे वाले मसालेदार है क्या, और हमरे वाले में चीनी लगा है। ला, खा। अरे, तोसे कम आय क्या हमार? सासु नहीं के गिरी रही, वही उठा लिया, सारे नहीं के हम 10 रुपये तक खरीदे है ये। अब बाबू पैसा दे रहे नमाऊ के। ला करेजा। खा, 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 खा। ला करेजा और खा। तो धनी का खियावत है बे चुर्री मुर्रिया? देख सारे बगल में बढ़िया चीज खियावे चाही करेजा। देखा हम तोका बिने पोलो लइया बाटी, पोलो एक नंबर के चीज देखा। देखा ताऊ ने? आवा, आवा, आवा। कहो करेजा, तोका जब हम कुरकुरे खियावत हई है, तो तू उनके साथ का करे जात हुआ? ए देखा मोटू, हमका कुरकुरे ना पसंद है, हमका पोलो पसंद है, ई खातिर हम उनके साथे जात है, ठीक है? ए, पोलो खिया के बहकावत है, सारे नहीं के मारब बहुत, भाग जाए घरे। पकड़ा करेजा ता। आओ पकड़ा। सारे नइके हमरे भाई के मूड़ फोड़ देहा। अब्बे जाते हैं अपने घरे, बाबू को बताओ और आन लेके अब तोरे किए। चल बे। राम राम मालिक गन्ना चूस के। राम राम, राम राम मुनीम, का हाल है? सब ठीक है यार मालिक गन्ना चूस के। का करत हैं? अरे ये हिसाब देखत ही, तुम ना ध्यान रखत्या। ये देखा, राम सेवक के 2 लाख ब्याज होइ गई बाटे। अरे बाप रे बाप, बतावा, 2 लाख इनकर ब्याज हो जात बाटे गन्ना चूस के। 1 लाख मूलधन है, 3 लाख होइ गए, ये दे पइहें कबो? देखा मालिक, हम तो ये कहत है इनके सब घरे चला, तब इनसे सब पूरा पैसा ला, अपन सूद ब्याज जोड़ जाड़ के, तब इसे पैसे देही गन्ना चूस के। और ये इनका देखा रामदास के। इनकर कितना है? इनके 1.5 लाख होइ गए बाटे। ले, 1.5 लाख न होइ गए बाटे। 90,000 इनके मूलधन रहा, वो जोड़ लिया वही में। देखा मालिक, हमार कहा करा, चला सबके घरे पहिले पूरा हिसाब किताब करवाए के सब पैसा लेके घरे आओ, तब इसे देही गन्ना चूस के। कहा तो सही है, लेकिन हम सोचत हई कि 2-3 दिन और देख लीन जाए, ओकरे बाद फिर इनके घरे चल के तगादा कीन जाए। ठीक है मालिक, जैसे आपको मर्जी का है गन्ना चूस के। अगर दे पावत हाँ तो ठीक है, नहीं भाई, जो इनके सबके खेती बाड़ी है, ऊपर साइन करें। वो तो करे ही पड़े गन्ना चूस के। वो तो ये है भाई। अरे मालिक गन्ना चूस के, ये छोटे मालिक मुड़वा कैसे लगा गन्ना चूस के? कब रे? कैसे मुड़वा में लाग गए तोरे? बोल, कैसे लाग गए? ओ बाबू, भोदुआ मार जैसा भैया मूड़ फूट गया है। भोदुआ? हाँ। कहो मुनीम, भोदुआ सारे के इतनी हिम्मत कि जमींदार धर्मवीर के बेटवा पे हाथ उठाए देहेस, हाथ उठाए देहेस तो उठाए देहेस, हमरे बेटवा के मूड़ फोड़ देहेस हो। और त और खूनौ निकार देहेस गन्ना चूस के। एक काम करा, अबहीं चला, जैसे हमरे बेटवा के मूड़ फोड़े बा ना, ओके सारे के मूड़ फोड़ा। ना मालिक, ना मालिक, गन्ना चूस के हमार कहा माना, पहिले चला छोटे मालिक के सुई दवाई करावा गन्ना चूस के, तब ओकरे सरवा खिए चला, तब हिसाब किताब होई गन्ना चूस के। सही कहा, सही कहा था। पहिले चली बेटवा के सुई दवाई कराई, ओकरे बाद ओकरे सारे खिए चला। हाँ, चला, चला। आओ। करे ए मोटकी, ए, कहाँ बा तोर बेटौना रे? हैं? भला बताओ, हमरे बेटवा के मारे बा खून खच्चर होई बाटे। जब तक ओका हम मार न लेब, जितना हमरे बेटवा के खून बहा है, उतना हम बहाए न लेब, तब तक हमरे करेजा का ठंडक न मिले। बोला कहाँ बा ओका? नाही बाबू साहेब, ऐसन जिन करे बाबू साहेब, हमरे एकलौता बेटवा है, ओका अगर कुछ होइ जाए तो हम जी न पाउब बाबू साहेब। गलती माफ कइ दो ओकर, अब दोबारा ऐसे गलती न करे। अगर उ आ जाए ओका हम समझा देब बाबू साहेब, लेकिन ऐसे जिन करे बाबू साहेब। ना, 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 माफी ना, खून के बदला खून। नाही मालिक गन्ना चूस के, खून के बदला खून नाई, खून के बदला पैसा, गन्ना चूस के। पैसा? हाँ, सुई दवाई के पैसा। ए मोटकी, सुई दवाई के पैसा 10,000 रुपया तुरंत लाइ के दे। जितना हमरे बेटवा खून बहा है, ओके सब हिसाब किताब पूरा हो जाए। 10,000 नाई मालिक गन्ना चूस के, तो? कम से कम 20,000 रुपया गन्ना चूस के। अरे इनकर खूनवा ही निकल के बाटे उतना ले। हाँ, सही कहत हा मुनीम। अरे हमरे बेटवा खूनवा जौन ना, उहे जितना बहा बा, अबहीं ओका रिकवर करे लागा, तो चुकंदर खियावा, संतरा के जूस पियावा, अनार के जूस पियावा, ई सब महीना में हमका करे के पड़े, तब ई रिकवर होए। दे 20,000 रुपया। बाबू साहेब, हम बहुत गरीब आदमी हई, हम पैसा ना दे पाउब, हम अपने बेटवा के समझाए लेबै। माफ कइ दे बाबू साहेब, अब दोबारा ऐसे गलती ना होए हमरे बेटवा से। समझाए देबू, पैसा नाय बा, मूड़ फोरे बिना होशियार बा। रुपया नाय बा तो गहना गुरिया जौन धरे हो ओका लाई। बाबू साहेब, जान के हमार बेटवा गलती ना करे होए बाबू साहेब। अरे मालिक गन्ना चूस के। हाँ। पैसा नाई है, कौनो बात नाई है गन्ना चूस के। पायलवा त बा गन्ना चूस के। नाहीं बाबू साहेब, हमार पायल न ले, ई हमरे आदमी के आखिरी निशानी है बाबू साहेब, माफ कइ दा, ऐसन ना करा बाबू साहेब। हाँ, समय के साथे साथे एक दिन सब कुछ आखिरी निशानी होइ जात है। मोटवा, गोधरा। हाँ बाबू। निकाल पायल। कहत ही मुनीम। हाँ मालिक। नकियो वाला निकलवा लीन जाए का? नाही मालिक, ओमे बहुत कचरा लाग होए। ठीक है, ठीक है। हाँ, ले मुनीम, एकर हिसाब किताब देखा। ई भवा न बात गन्ना चूस के। अब चला, अब। माई। का हुआ है बेटवा? का भा, किस रोवत है? का बेटवा, तू धर्मवीर के बेटवा से झगड़ा करे हा का? देख माई, ओमे हमार रच्चो गलती नाहीं रही। पहिले ओधनाई दुनू मिली आएन, हमका मारेन, ओकरे बाद ही हम मारे हैं। बेटवा देखा, उन्हन से लड़ाई झगड़ा जिन करा करा, उन्हन बहुत बदमाश हा बेटवा, उन्हन से झगड़ा लड़ाई जिन करा करा। का भवा, बतियत बतउबे? धर्मवीर, बाबू साहेब आज आए रहने ओरहन लइके, कहेन तार बेटवा मूड़ फोरे आए, खून के बदला खून। हम कहे नाहीं बाबू साहेब, हमका माफ कइ दा, हम बहुत गरीब आदमी ही, हमरे बेटवा के कुछ जिन करा। आए रहेन बेटवा हमार पायल चोर के लइके चला गएन। पायल लइके चला गएन तोहार? हाँ। ऐसे कैसे पायल लइके चला गएन? तू रुका, अब्बे हम जाते पायल लइके आई। नाहीं बेटवा, जिन जाओ, उन्हन बहुत हरामी हा। नाहीं तोका कुछ कइ देही बेटवा, हम रही ना पाउब तोरे बिना। तू ही हमार एकलौता बेटवा है बेटवा। जानता, तू पूछत रहा ना कि तोरे बाबू कैसे खतम भएने। एन्हन बेटवा सारा अपन खेत बारी सब नाम लिखाइ तोरे बाबू के मारे हा बेटवा, एन्हन मार डाएन तोरे बाबू के। एन्हन हमका विधवा बनाएन। ठीक है माई, तू टेंशन जिन ला, तू रोवा जिन। नाहीं बेटवा, अब झगड़ा जिन करा बेटवा। आज के बाद हम कबो झगड़ा न करब माई। नाहीं, अब झगड़ा जिन करा। कबो झगड़ा न करबई हम। चला उठा, घर में चला। का भा ड्राइवर? मालिक, अपने आप गाड़ी बंद होइ गई। अब फिर से स्टार्ट करा, देखा। ठीक है, करते हैं। स्टार्ट नहीं होता है। ना होता है? सेल्फ नहीं काम करता है। ए, का भा यार? पता ना, अब देखे परे उतर के। देखा, देखा, उतर के देखा। कुछ समझ में आवता है ड्राइवर? नाहीं मालिक, कुछ समझ में नहीं आवता, सब सही है, तबो ना स्टार्ट होता है। मालिक। हाँ। तू हमार बात माना चाहे जिन माना, गन्ना चूस के, ई भोदुआ सार सामने पड़ा है गन्ना चूस के, तबे आपन गाड़ी बिगड़ा है गन्ना चूस के। ई भोदुआ सार एक नंबर के नक्षत्रहा है गन्ना चूस के। हमार बात माना मालिक, अब्बे चला गन्ना चूस के भोदुआ घरे, ओसी सारे पैसे ले पूरा गाड़ी दाम बस गन्ना चूस के। सही कहत हा मुनीम, ई एक नंबर के पनौती है, कैसे तिरछी आँखी देखत रहा। हाँ। एक काम करा, चला ड्राइवर। हाँ। एक काम करा, अखिलेश के बोलेरो मंगावा और एका टोचन कई के पट्टी ले जा बनवावा, हम आवत ही। ठीक। चला, आवा। घर से निकाल के ओका बाहर कइ दी चाहे। चला। ए मटकी, निकल बाहर। का भो मालिक? का भवा? अरे भोदुआ के माई, अपने भोदुआ के समझा ना पावत यहा। हमरे सबके रस्ता के आगे आगे चलत बा, रस्ता काटे बिना बिलारी के नाहीं। अब का कह दी? का कह दिहा? का करे? सारे तोहरी वजह से हमरे गाड़ी के आगे आ गया, हमारे 8 लाख की गाड़ी नाश होइ गई। 8 लाख रुपया दे। मतलब हम गाड़ी के सामने एक बार गाड़ी ना आती? और का? बिगड़ के बनती ना बा। चुपचाप 8 लाख रुपया दे द्या, हम नई गाड़ी लेब। बाबू साहेब, हम बहुत गरीब आदमी हई, कहाँ पाउब 8 लाख रुपये? खाए के ठिकाना ये ना है बाबू साहेब। 1 रुपया न मिले, जा, जा, 1 रुपया न मिले, जा, जौन करो पहले जा। गाड़ी सामने खड़ा होइ जाए, तनका गाड़ी खराब होइ जाए। चल माई, चल, फालतू बकवास जिन सुनाओ। मुनीम। भोदुआ, ए, मालिक जवन कहत हैं, चुपचाप से सुन ले, गन्ना चूस के। नाहीं त ना पैसा ले जानी थे हम सब गन्ना चूस के। ले जाना था ना, तो जा ले ले, हाँ, जा, चल माई। ए मालिक। हाँ। ई सरवा इतना माने, एका सारे के मार के हियाँ से खेदा, गन्ना चूस के। सही कहत हा। एक काम करा, एके सारे घर खाली करा, घर खाली कर रे। ऐसे कैसे घर खाली होए, हाँ? ऐसे कैसे घर खाली होए? का घर तोरे बाप के का? साला, बाप पे जात है। मुनीम, अति होइ गए। जैसे एकरे बाप को मार डारे रहा, वैसे एहू सारे क हलाल करा, मार दबाई का सारे का। ए, ए। रुक जा, रुक जा, रुक जा, रुक जा, रुक जा। छोड़ दे बाबू। हाँ, खड़ी हो, खड़ी, खड़ी। छोड़ दे हमरे बेटवा के। छोड़ दीन, छोड़ दीन। लेकिन एक शर्त है, एका लइके ई गांव छोड़ के चुपचाप निकल जा। जौने हालत में हा, जैसे न हा, निकला। ठीक है बाबू। ए, ताला मार घर में। बाप पे जाता मुनीम, बाप पे जाता है। ई भवा न मालिक बात गन्ना चूस के। एक बात है मुनीम। हाँ? तोहरे दिमाग के, का कहा थे, माने के पड़े भाई, गुलामी बजावे के पड़े। हाँ। चला। चला बाबू। चला, चला, आओ। माई। का हुआ बेटवा? अपने सबे के तो घरे से भगाए देन माई। हाँ बेटवा। अब अपनो सबे कहाँ रहा जाए माई? का बताई बेटवा, अब चला कतहूँ पन्नी उन्नी के व्यवस्था करा, चली कतहूँ सेवारी वारी मड़ई उड़ई डाल के रही बेटवा, और का हुआ, कौनो रास्ता नाहीं बाटे। सही कहत हऊ माई, अब चला कुछ व्यवस्था करी। माई। हाँ बेटवा। रहाई के व्यवस्था तो होइ गई बा अपन सभे के। हाँ बेटवा, रहाई के तो व्यवस्था होइ गया है। लेकिन माई, अब हमरे भूख लागत है रे। हाँ बेटवा, भूखिए तो हमरे लाग है। एक काम करा बेटवा, तू आराम करा, हम जाई कतौ से मांग के लियाई, तो बनाई तो खाए होए दुनो जने। अब माई, तैं जाबे भीख मांगे? का करी बेटवा? नाहीं माई, हमरे रहत बे तैं भीख मांगबे, ई हमका अच्छा न लागे। एक काम कर। हाँ बेटवा। तैं आराम कर, हम जात ही भीख मांगे, जौन कुछ पाउब लई आउब, तब तैं बनाए, तब हम तू खाए होए। ए बेटवा, जात बाटा, केहू झगड़ा जिन करा बेटवा, जान ला। नाहीं माई, झगड़ा केहू से ना करा। झगड़ा अगर केहू दुई बात बोल दे बेटवा, ओका सुन के चला आया, जाने। ठीक है माई। हाँ। हम जात ही, तू ही रहा। ठीक है बेटवा। हाँ। हमार बहुत मूड़ पिरात है बेटवा, तब तक हम आराम कर ले। हाँ, तू आराम करा। ठीक है। माई, पा लागी। बना रहा बेटवा, खुश रहा। उ कहत ही। हाँ, का कहत ह बेटवा, बतावा। भूख लाग रही बहुत तेज, कुछ खाए नाहीं बाटी हम और हमरे माई दुनू जने। कुछ भीख मिल जात है त हमसे बनाई खाई लेइत। देब बेटवा, जात ही ले आवे, जात ही ले। कुछ झोला वोला नाहीं बे, नौछो हम ले लेत ही, दू जने कितना खाबै करबै। ला। एम दइ दे माई। बनाई खाए है। हाँ माई, अब जात ही ने। चली, उम्हरिये मांग लेई कुछ। का हो, कैसे खड़ा? के यहाँ? ओ भैया, हम भीख मांगे आए रहे, भीख दइ दे, कुछ खाए नाहीं बाटी, बहुत तेज भूख लाग बा। ना मोट टाट है, कमाई वाई नाहीं? कमाए चला जा भैया, आज भिखिए दइ दे। अच्छा, लेके आते हैं। भैया, भीख दइ दे। भीख दइ दे? हाँ। यार, तोहरे चौ शरम वरम आवत है कि नाहीं? भगवान दुई हाथ देहे हैं, अच्छा खासा पैर देहे हैं, जा दुई पैसा कमा खा, भीख मांगे का मतलब है? हैं? चला जा भैया, आज दइ दे, हमरे माई बहुत भुखान है, हमहू भुखान है, दइ दे आज। जितना भिखारी आवत है ना, सबकी है नौटंकी रहत है, भैया भीख दे दे, हमरे माई बीमार है, भैया भीख दे दे, हमका मन त माने बा चढ़ावा चढ़ावे, भाग जाते, भीख न मिले। का निका सुबह सुबह आ जाए मुँह उठाए के। भिखारी कहीं के। आधा भिखारी होही, आधा दुनिया ढोंग रचाए के ही ससुरे। भगाइ देहने, जाए दे, कौनो बात नाहीं है। इतना मिले बाटे, एक काम करी, पहिले यही टाइम जाई, बनाई खाई लेई, ओकरे बाद भियान के देखा जाए। करे भी कुछ ना? हाँ बे। ई भोदुआ है नहीं? हाँ यार। हमका लागत है, ई सार गा रहा गाँव भीख मांगे। बात तो सही कहते, हम तो कहते हैं ना, जौन पाए है, चल छोड़ ले। चल। चल। ए, ए, ए भैया, ए भैया, छोड़ दे भैया। ए भैया, भीख मांग के ले जाते भैया, बका, हम बनाऊ खाओ, हमरे माई और हम बहुत तेज भुखान बाटी भैया। अरे, थपसी का ए भैया, मर जाते हम। ए भैया। ससुर के नाती, भूख लाग बा। ए भैया, ए भैया, ए भैया, माँ भीख दे भैया, ए भैया, ए भैया। बतावा, इतना मेहनत से हम मांगे भीख, लइके आवत रहे, हम दोनों मिली छोड़ ले रे भगवान। हमरे माई भुखान है ना, हमहू भुखान है, अब हम सबे का खाब? हमरे कुछ समझे ना आवत बा भगवान। हे भगवान, हमार कवन परीक्षा लेता तू? आखिर अब अपने माई के हम काव खियाउब प्रभु, काव खियाउब? अरे ए आदमजात, डराइ के भाग जिन, हम तोका कुछ न करब। कुछ न करबा, कुछ न करबा? नहीं, हम तोका कुछ न करब। ठीक बा, ठीक बा, लेकिन तू आ के, आ के तू, आ के तू? हम यही जिन्न, हम यही पत्थर में 500 साल से कैद रहे और आज तैं आइ के हमका आजाद कइ दे। हम तोहरे ऊपर बहुत खुश अही। हम आजाद करे, तू हमसे खुश है, लेकिन हम कुछ समझे नाहीं, कुछ समझे नाहीं। त ये न समझबे, हम तोहका आपन 500 साल पुरानी कहानी सुनावे चलत ही, तब तैं समझबे। ध्यान से सुन कहानी। आज हमार बहुत नाचै के मन कहत है, लेकिन अकेल नाचै में मजा न आए। एक काम करी, पहिले हम अपने जिन्नाइन के बुलाई, तब नाचै में मजा आए। हाँ। का भा स्वामी, काहे बिदे बुलाया है? अरे हमार करेजा, आज हमार बहुत नाचे के मन कहत रहा और प्यार करे के मन कहत रहा। अच्छा स्वामी, तो ठीक है फिर। चला फिर नाचा जाए। ठीक स्वामी। चल। मूर्ख अहंकारी जिन, तैं हमार तपस्या भंग कइ देहे। अब हम तोहका श्राप देत ही कि तैं यह पत्थर में कैद होइ जाबे और आज के बाद केहू के तपस्या भंग न कइ पउबे। अरे महाराज, हमसे जवन गलती भई बाटे, ओका क्षमा करा। आइंदा अब ऐसे कभऊ न होए महाराज। हमका माफ कर दे महाराज, हमका माफ कर दे। ना मूर्ख जिन ना, जैसे कमान से निकला हुआ तीर वापस नाहीं अउतई, वैसे मुख से निकला हुआ श्राप वापस नाहीं होतई। अरे बाबा, हमका जाए दे, हमका माफ कर दे। हम अपने काम वासना में इतना मस्त होइ रहे हैं, हम कुछ नाहीं समझ पाए। हमका माफ कर दे बाबा, हमका माफ कर दे। अरे ना जिन्न ना, हम तोहका पहिले बताई देहे कि निकला हुआ मुख से श्राप वापस ना होइ पाए। अरे बाबा, हम कैसे एसे मुक्ति पाउब? एकर कुछ उपाय होए? हाँ, एक उपाय बा। जब कौनो नेक दिल इंसान, सच्चा और ईमान इंसान के आंसू यह पत्थर पड़ जाए, वह दिन तई यह पत्थर से आजाद होइ जाबे, मुक्त होइ जाबे। हे जिन, हम बहुत गरीब आदमी है, हम बहुत गरीब आदमी है। हम अपने घर से निकार उठा बाटी। हम और हमार महतारी जंगले में मड़ई छाए के रहत है, कुछ खाए के नाई आए। बस हाथ जोड़ के आपसे विनती है कि आप हमार मदद करें, कुछ खाए पिए के दे हमका। भूख बहुत जोर लाग बा। बस, इतनी छोटी सी बात। ई है जादुई पत्थर, एसे तई जवन मंगबे, तोका तवन मिले। ले पत्थर। एसे हम जौने मांगब, तौने मिल जाए। हाँ, ई है जादुई पत्थर। एसे तई जौने मंगबे, तोका तौने मिले। अगर तई कहब, तो तोका सोने क घर दई देई, और तोका सोने क खटिया बिछौना दई देई, और तोका सोने क खेत बारी दई देई। नहीं, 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 नहीं। हमका दूसर घर दुआर ना चाही, सोना चांदी कुछ ना चाही, बस हमका आपन घर दुआर चाही, आपन खेत बारी चाही, बस। हम अब सब कुछ हासिल कर लिए। बहुत बहुत धन्यवाद आपके, बहुत बहुत धन्यवाद। अब हम जात हैं। रुक, तई अपने घरे से कब्बे के निकला है और तोर महतारी घरे इंतजार करत होए, परेशान होत होए। एक काम कर, तई आ हमरे हाथे बैठ, तोका हम तोहरे कुटिया तक छोड़ देता ही। ठीक बा, ठीक बा। जा आदमजाद, अब तई यह जादुई पत्थर से ऐश कर। ठीक बा, ठीक बा, ठीक बा।